तोहका मारे के हमका सुपारी मिला है। कहते सरदार। हाँ। चुनवा और तमकुइया हम रखे ही, चला एक बीरा बना लीन जात, मारी जाए। अब भाई कॉमेडी के मूड में नाहीं हम, जौन कराए उहे करा। कौन है रे? लाई दे हो। अरे, कौन है? कौन है? मारता है। जल्दी जल्दी चला, नहीं जान ले गोड़ जरत है। मालिक, चप्पलवा त लीन है। चप्पलवा अगर पहिन लेब गोड़वा में तो चप्पलवा खिया न जाए। मालिक सही कहत हा, लेकिन ई मलकिन चप्पलवा या। असल में यार, एक्कई जोड़ी घर में चप्पलवा है, जहाँ हम जाइत है हम पहिन लेइत है, जहाँ वो जात ही वो पहिन लेत ही। तबै तोहार नाम कंजूस सेठ पड़ा है। कंजूस न होइत ना तो आज इतनी बड़ी बिल्डिंग ना तैयार कइ लेहे होइत। अच्छा मालिक, गाड़ी ले लेता यार। गाड़ी? हाँ। तो दिमाग खराब है का? काहे का? अबहीं गाड़ी लेई, कम से कम मान के चला 1 लाख रुपये का है। हाँ, 1 लाख का है। अब सोचा कि 1 लाख मा अगर हम थोड़ थोड़ खाब तो कै दिन खाब? तुम सोचबे ना अभी। हाँ, अब एक दिन के देखा 10 रुपया खर्चा है हमारे। हाँ, मान ले। तो 30 दिन के 300 भए। हाँ। भए कि नाहीं? हाँ भाई। और एक साल का होइ गए 3600 रुपया। हाँ। सोचा 3600 रुपया एक साल खाबे, तो इस तरह 1 लाख में हमार पूरी जिंदगी पार होइ जाए। सही कहत हा मालिक। हाँ, ऐसन नहीं हम होइ गए सेठ। मालिक, मालिक। का भवा अब? बजरिया में कुछ ना खवाया, किए खरीद दे। अरे यार, कै पैसा का है हो सेठ? 5 रुपये का। 5 रुपया के यार, बतावा, हम एक एक रुपया सिरजी, तोहका 5 रुपया हम खवाए दी? खवाए दे मालिक, जान ला इतना देखत हा कामत करीत है। चला अच्छा, रिरका ना, दे दे हो एक ही। जान ला, एका हम लाओ भैया। तोहरे पगार में से काट लेब। ले। ठीक है। बस जल्दी जल्दी चले रहा है अब। हेलो, हाँ, उ कहत है जौन सेबे गाड़ी आवत है, ओका उतरवा ले, उ संझा के 1 करोड़ रुपया लइके अइहें, लइ ले। क्या भैया तू सब? तोहका मारे के हमका सुपारी मिला है। कहते सरदार। हाँ। चुनवा और तमकुइया हम रखे ही, चला एक बीरा बना लीन जात, मारी जाए। अब भाई कॉमेडी के मूड में नाहीं हम, जौन कराए उहे करा। अच्छा। पहले बताओ, कौन दस मार दे, कहीं निकुरा फाड़ एक डायरेक्ट गोली मार दे। जैसे मूड होए। एक काम कर, हे मुला। ए भैया, छोड़ दे भैया। का बे रमुआ? तै हियाँ का करता ससुर के नाती? का कमर? ए, वहीं फालतू बोले ना, हुआँ हमका बजारे में छोड़ के चला आया, पकड़ एका, दिमाग खराब करे है। हम रामू। अब वहीं हम काटे लागब, जान ले, फालतू बकता ही ना कर, पूरी रास्ता हेरत हम चला आए, चल। पता नहीं कहाँ से दिमाग खराब के हियाँ चला आया है। कबे? हैं? फोटो तो यार हमका यहीं के मिला रहा है। हाँ। ये दुनिया में एक रकम के सात आदमी होथेन का? हाँ, होत हैं। तब यार हमका लगा तू ना बाटे, ई तो नौकर आटे ना? हाँ ना, तबे तो यार कहवे होए नहीं उसे। अच्छा, ले पकड़ा। सरदार, हाँ। जौन गोलियां लोड करे, कैसे निकले अभी? वो निकाला जिन। ये तो अच्छा हमसे तोसी पाप ना, अब हमें गलत आदमी को मार देते यार। और का सरदार? चला। तो गोलियां लोड रहा दी सरदार? रहा दे। चल। रख दो। हम तोहार नौकर न वही। ओका हमहू जानत ही, तू हमार नौकर न वह। तब हमसे तू एक उठवा के ले आया। अगर उठवाए के ना लाए होइत ना, तो उन्हन वहीं ऐसे दाग देतेन और जाते निपुर कोने में बैठ के रोते, जान ले। मालिक। हाँ। जब ये निपुर जातेन तो कैसे रोतेन? अरे ओका हमहू जानत ही यार, तू बीच में टांग अड़ाए देत है, भौकाल मारत ही। अच्छा ठीक है, हम जात ही। ए, रुक। अपने हियाँ समोसे फर्जी केहू के जाए ना दे, सेठ, सेठ मक्खी चूस। अच्छा लगता हुआ। पकड़। एक काम कर, एका लावा, एका ले। इसका देता तू? पैसा बैग ढोए है। अरे हमका कम समझे है का? हम सेठ है अपने खिया का। सेठ है? और का? अच्छा। एका पे रख ले। तो यार हम निकाले कुछ, निकल ये कुछ। सेठ, तू हमार जान बचाया है, ये एहसान हम जिंदगी भर ना भूल पाउब। लेकिन हाँ, हमरे रहते हुए केउ तोहार बाल भी बांका ना कर सकत। लेकिन सेठ। हाँ। जौन शर्मा है, वो बाल बांका कर देइहैं। अरे यार, तू तो नवई बोलते तबई ठीक है। और तू इतनी लंबी लंबी फेंकत हा, हुआँ तीन लवंडा रहेन हैं, उनका कुछ उखाड़ी उखड़बई ना भे तोहार, तू हमार यहाँ बाल बांका करे से बचावे। अरे हम निहत्था रहे वो समय। आज से हमार तोहार दोस्ती पक्की, हाथ दे। आज लेकिन तू हमरन हियाँ रहबे। सेठ। हाँ। आज इनका रोक लेते हैं, इनका कटहरवा कोफ्ता खवा दी। का बा पोख्ता यार? जौन चुरई के फ्राई के बनत है। अरे यार, कोफ्ता कहा थी वो का? अच्छा, कोफ्ता कहा थी? हाँ, लाई चला एका सब काम अंदर चालू करा। अरे लावा, हमहिन लाई लेत ही यार, अब तुहू सेठ है तो बेइज्जती ना करावा। बस यह इतना है कि हम मक्खी चूस सेठ ही और तू तनी ठीक ठाक होबे बस। हेलो, फोटो कैसे भेजे रहे गलत आदमी के? ऊ ना रही, नौकर रहा है। एक काम करा, फोटो ओकर फिर से भेजा हमरे लगे, जल्दी व्हाट्सएप करा। ठीक है। कहते सरदार। हाँ। जाई जेका पावा हम तो कहती मार द्या, बताए द्या मार दी, नहीं पैसो तो मिलिन जाए। मान ले कबो भेटाई गए तब? इहो बात सही कहत है। रुका, फोटो आई गया है। आदमी तो उहै है यार। कहाँ, दिखावा? देख ले। अच्छा, हाँ। तब यार, कैसे नौकर रहा फिर? एक काम करा। का? अबकी एका पहले किडनैप करा तब। चला, ठीक है। हाँ, आओ, चला जाए। चला। का ते सेठ? हाँ, भौकाली सेठ। अरे, इतनी देर बैठे होइ गया, एक आध कप चाय मंगाई लिया। तू चाय के बात करता है यार, हम चाय केहू का जान ला पियाइत नाय, दूसरे खियाँ चाय जाए जाए पीत है। और उहू में खासियत देखा, अगर चाय में माछी गिरी रहत ना, तो माछी निकाल के फेंक दे, चाय पी ले। कहो, इतना कंजूस आ तू? ऐसे नहीं बिल्डिंग बनवा लीन हम। ए सेठ। हाँ। या इधर जा यार। हमें चाय न पिया, भौंका जा। नियत मालिक हइये ना यहाँ, कटहरवा का छोल के बनाई, कइसन बनाई? मालिक, ए मालिक, को मालिक के देखे हा? यहीं तो बैठे रहेन ही। तोहूँ तो बतलात रहे बैठ के। अरे तो हम अबे आवत है हुआं से, दफ्तर से। हेरा मालिक कहाँ, ई कटहरवा बनावे के रहन पोख्तवा? पोख्ता नहीं यार, कोफ्ता बनवाए का है, एक है। तो कहाँ गएन मालिक? हमका ना पता कहाँ गएन मालिक। तोहिन तो बतलात रहा यार, तोहिन कुछ कहे हो क्या? अरे यार, हम कुछ ना कहे, तू हमरे ऊपर इल्जाम लगावत है। हम तो अंदर रहे, तोहिन तो रहा सथवा। ऐसा करा, हम जात ही घरे, मालिक अइहें तोहरे तो बताए दे है। नहीं जा जिन, पोख्तवा खाए जा। ना है, छोड़ा। खाए जा। कौन है रे? लाई दे हो। अरे, कौन है? कौन है? मारता है। काय मारे? हाँ? काय मारे हमका? नहीं। तैं? सेठ, गलती हुई है। करे हियाँ आओ। का? आदमी देख के ना उठाए सकते तू? देखिन के उठाए है। तब कैसे दूसरे आदमी के लिए चलाया? हमका जहाँ पता लाग रहा, हम हुआँ गए रहे, अब नहीं बैठे मिल गए तो का करी? सेठ, गलती हो गई, चीन्ह ना पाए, दूसरे के उठावे गए रहे। गलती हो गई? हमरे ऊपर हाथ उठाइए सब जने। अब ना होए सेठ ऐसन। दबंग बना बाटे, हैं? केका किडनैप करे गए रहे? केका गए रहे किडनैप करे? केहू के ना। केहू के ना सेठ। होश में हो जा, जा। काम तनी सही से करा करा, बताई देती आदमी देख के। काल के लवंडा बन गया है दबंग। कौनो तरह महीना पूरा हो जाए, पेमेंट मिल जाए, बस ऐसे उड़ा खा। एनहन पेमेंट लेत हन? सरदार का अगर पेटे भरे वैसे कमा ले थोड़ा बहुत, ये किडनैप करी तो मारी था आदमी के बस। अरे तो यार, हमरी तरह रहा, हमरी तरह चाहे माछी गिरी रहे ना, फेंक के पी लेइत। ना है मालिक, हम सब ऐसे ना करे थे। होश में हो गया, दोबारा गांव में दिखाई ना पड़ा, बता देते हैं। ज्यादा बोला, थोड़े दे ये मुँह ना में। का बोले? कुछ ना, कुछ ना, जा। जा सेठ, हियाँ बहू। काम सही से करा करा। तू का बच गया, गाँव क बड़ा सेठ रहा है। ठीक है। बना ठना आदमी है, तू का छोड़ दिहिस। मुँह ढाँक के मार दे, नहीं देखा जाने होत हम मारे यही ना। पकड़ा एका सब। सरदार, लेकिन ऐसन मार करबा त बंदूक चलावे वाले के दूसर के घेर ले, हम तो ना रह पाए। जा हियाँ से चला जा, 4 दिन बाद फिर हमरे अउबे तेल लगावे, तू ना पउबे का तो नौकरी तो। जाइए मऊ। चला का, हम हियाँ रुकब का? यार, गर्मी में यार नरोही सूख जाती है यार। और का, इतना प्यास लागत है यार। वो हमरे मालिक के देखे हाँ? का तोरे मालिक का हम गठिया के रखे है क्या? नाही यार, हमको पता नहीं कहाँ गए, मिलते ना ना। हमका का पता कहाँ बाटेन तोरे मालिक। यार, हेरत हेरत थक गए भाई। कहाँ रहा मालिक, इतनी देर से हेरते हैं? तू का करता है हियाँ? तो इनके हेरे निकला है। अरे, हमार तो हालत मान ला जोन है, सब सही है। का करा उनका सेठ का? अरे, पोख्तो बनाए रहे, खाबे ना आवेन, भाग गए। तू यार पोख्ता पोख्ता कहि के हमार दिमाग खराब करता। कोफ्ता कहा थी ओका? हाँ मालिक, उहै बनाए रहे, कहे खाए ले, जबरदस्ती भाग गए। जानता है? हाँ। उन्हा ना रहन यार, हमका किडनैप कर लइ रहन। तोहका? हाँ, उन्हीं के समझ के यार। हाँ, तो उनका आ रहन, ये तोहका उठा लइ गइन, समझो यो नहीं है। अरे, दिमाग खराब है ये, हम कहे तो गजब होता है हमरे साथे, हम कहे बचब कि ना बचब अब। वह महू सोचे मालिक, अगर तू न मिलते तो हमका पगरिया के देता, आज हमरे मेहरारू सेदूर टिकुली लइ जाए के रहन। पैसा तो है ना हमरे पास। मालिक जाए जाना है, मेहरारू जान ला एकदम मूड़े क बार झाड़ ले सब। गए तो रहित बाजार तो है दुल्हनिया। तू कहाँ देखे हैं? हम तो बजरिया गए रहे, मिली नहीं तो बात वोत करे है। का हो, मेहरारू तो है, बातें करता। अब बतावा, अब ऐसे हैं सब। चला, पैसा तिजोरी में से निकाल के देबे। चला, ठीक है। चला बे।